हम ना जाइबे घरे। काहे ना जाबी? कहाँ जाबी? कहाँ जाबी? बताओ, कहाँ जाबी? हम जाते अपने नैहरे। नैहरे जाबे? हाँ, दहिजरू नाती। हमहू चलब। चलन ना दिगाड़ू, आज तोसे 10,000 रुपया मांगत, 2 साल से ई लुगरी हम लटकाए हई, तोरा लाज शरम बाटे? पूरी कमाई तो तहीं लेत है। हाँ ना दिगाड़ू। देख, अरे यार भैया, ई हमार मेहरारू हउवे, नैहरे जाए बिना जिद करत, बतावा। यहाँ घरे इतना काम पड़ा बा है, अउ कहत हम नैहरे जाबे। अरे नैहर सासुर बना बा, आवे जाए भी तू, आवे जाए कहन देते। अरे का बताई भैया, बतावा, 10,000 रुपया मांगे रहे, हमरे बहिनिया के लहंगा खरीदे के रहा, ई दहिजर के नाती 10,000 रुपया ना देता, ई जीजा बाटे। दुनिया के जीजा का से का अपने साली बिना नाई कर पावत है, आय, और ये है कि कुछ नाई करत हैं। अरे यार भैया, अब जितनी कमाई हम कमात है, मजदूरी करीत भैया, 12,000 पगार हो गई, 2,000 खर्चा खुराकी, 10,000 देत भैया, पता न का कहीं आवत इनका। बताओ भैया, हम आपन घर संभारी कि ससुरार संभारी? हाँ, दहिजरू नाती, तोरे पैसा मांग लागी जब तोरे ना रिसिया के जात है। हाँ, रिसिया के जात है। रुपये चाहे? 10,000 रुपया। 12 दे बाबा। ए भाई।